तनी इहाँ रे माई आओ, आए के अपने पतोहियन के देख ले। का कहत है बिट्टी? इहे देख ले माई, देख ले, कैसन कैसन पतोह तै लइके आए है। सास के तनको ये लोग के डर बाय? इतना दिन चढ़ आए और ये लोग के अबहीं सौता पड़ा बाय। इहे कुल के लइके अगर हम बोलित है बिट्टी, तो तोर भइवा का कहत है जानत है? कहत माई हरदम हमरे मेहररुआ के बोलते रहत है। का रे ये पतोहिया, तोन्हन के निदिया खुली कि नाही? सौता पड़ा बा माई अबहिन दूनो मिली के। देख माई, हमरे बतिया के बुरा ना माने, तोर दूनो पतोहिए ना एकदम बिगड़ गए हइन। दूनो के दूनो मिली ना खाली पटीदारी करे सीखे हइन। जब तक बड़की सोए के ना उठी, तब तक छोटकियो ना उठी। यहाँ चाह पिए के लिए कब से हम लोग अगोरत हई कि दूनो में से कौनो उठे तो लाग चहिया बनाए के हम लोग के दइ जाए। और यहाँ ये लोग के अबहीं सौते पड़ा बा। का भाई, उठत जइबू कि नाही तोहरे लोग? बड़की, ए छोटकी। केहू नाय उठी माई, केहू नाय उठी दूनो में से। तै चाहे केतनो नटैया फार फार के चिल्लाए ना, अपने आदत से एकदम मजबूर है दूनो मिली। जाए दे, हम कुछ नाही बोलिब, नाही त इहे भौजइये कहिए, चार दिन खातिर ननदिया आए बा, बहुत बोलत है। नाही बिट्टी, तोका कुछ नाही बोले के बा, जौन बोले के होई हम ही बोलिब। हम कुछ बोलबो ना करिब, तोर पतोह हैं, जाके तुमने आपस में समझत जाओ। बड़की से ज्यादा छोटकी बदमाश है, ओका देख के हमरे गुस्सा लागत है। दूनो के तो लावे वाली तही है ना, दूसर तो केहू लाए ना बा। का भई अम्मा, बोलाई है का? नाही तो, के बोलाइस है? बिट्टी तै बोलाए है। का भई, आज चाह पानी पिए उए के मिली कि नाही, कि दिन भर तोरे लोग के सौते पड़ा रही? बहिनी, सोई ना रहे हम, हम तो कब के उठी हई। तब का करत रहू इतनी देर से, जब कब के उठी हऊ? कौन तो कमुआ करत रहे हम, याद ना आवत बा हमरे, लेकिन सोई ना रहे हम, जागत रहे है। जात हई अब्बा, हम चहिया बना के लेके आवत हई। तब जाओ जल्दी चहिया बना के लेके आओ। भाग मनाओ कि हमरे माई जैसन सिधवा सास पाए हऊ, कुछ बोलत नाय बा। कहीं दूसर सास पाए होतू ना, तो झोटवा पकड़ के तोहार झिनझिनाए नावत। पतोह के लेके मनई आवत काहे? घर सिरजे संवारे खातिर कि सोवे खातिर? पतोह के काम प्यारा होत है, चाम प्यारा नाय होत है। इनके तो ना कमुए प्यारा बा, ना चमुए प्यारा बा। मोटकी भैंसिया जैसन बाटिन, खाली खाए और सोवे, और जंगल चोट्टिन तो एक नंबर के हइन। काव कहू बहिनी, जाए के चहिया बनाए के लेके आओ, और काव कहे। बाप रे बाप, एक ठू हमार सास है माई, दिन निकरे के पहले जहिया चहिया उन्हें मिल जाए के चाही, और एक ठू तोर पतोहिए हैं। सूरज भगवान कपारे पे आई गइन, ये लोग के अबहिन सौते पड़ा बा। मनबढ़ू होइ गइन बिट्टी दूनो मिली। तही तो दूनो मिली के मनबढ़ू बनाए है, तै का बोले चली है? पतोह के कुछ बोलबे ना, कहिबे पतोहिए मनबढ़ू होइ गइन। जल्दी से चहिया बना के लेके आओ, बहुत सोई लिहू। अब का बोले चली है? अब बोले से कुछ ना होई। ये पहिले अपने पतोहियन के कड़ाई में रखे होते, तो आज तोर पतोहिए मुड़े बैठ के नचती ना। अरे बाप रे बाप, दिन निकरि आए। आज तो कमवा में जाए में हमें लेट होइ गए, आँखियो नाय खुली हमार, ऐसन सोए गए रहे है। कहाँ गए हमार मेहररुआ, उहो नाय आके जगाइस हमें। का हो ये सुनत हयू, कहाँ गयू? आवत हई, आवत हई, आओ यहाँ जल्दी। सोए के उठे में देरी होइ गए, जगैबो नाय कीस हमें। का भई, अबहिन सोए के उठेउ नाही कि चिल्लाए शुरू कइ दिहेउ? पहिले तू ई बताओ, दिन इतना चढ़ आए, तू हमें जगायू काहे नहीं? हम खुदे अबहिन सोए के उठत हई, तो एन्हे का जगाइब? का भई, हम तुमसे कुछ पूछत हई? का पूछत हयो? कनवा के बहिर हयू कि बहिरी बने के नाटक करत हयू? तुमसे हम का पूछत हई कि दिन इतना चढ़ आए, तू हमें जगायू काहे नहीं? तुहैं अपने से ना उठ जाए के चाही? मेहरारू अगर एको दिन ना जगावे, तो तू अपने से सोए के ना उठ सकते हो? जब मेहरारू आए के जगाई, तब तू सोए के उठबो? कमवा पे हमें जाए में देरी होइ गए कि नहीं? तो ओहमे हम का करी, कमवा में जाए में देरी होइ गए? और तनी देरी तक सोवा रहते हो, का करे अबहिन उठ गए हो? तू का करत रहू इतनी देर से? तू सोई रहू का? अपने नाई समझे है का हमें? तू दिन चढ़े तक सोवा रहिबो, तो का हमहू दिन चढ़े तक सोई रहिब? कितना काम करे के रहत है घरा में, तुहैं कुछ पता है? तुहैं कैसे पता रही? तू तो अबहिन सोए के उठत है। हमहू तो अबहिने सोए के उठे है। उ तो इनसे डटिया ना खा के मारे इनसे झूठ बोले है। कौन कमवा करत रहू सबेरे से, जौन आग तनी से तू हमें जगाए ना सकियो? अरे तोहरे लिए हम चाह बनावत रहे हैं, चाह बनावत रहू तू हमरे लिए, तो जाओ यही लागे चहिया हमरे लिए लेके आओ। अबहिने पीबो? अबहिने नाय पियब तो का दुपहरिया आए के पियब? नाही, जैसे लेटरिन बाथरूम ब्रश व्रश कइके नहाए धोए के तब वही लागे आए के चहिया पीतेउ। का तू नई नई अबहिन डोली से उतरिउ है? जनतिउ ना कि चहिया पी के तब लेटरिन बाथरूम नहाए धोए के फ्रेश होके आई थे? चल पहिले तो हमें चहिया दे चल, चहिया पी के तब वही लागे लेटरिन बाथरूम नहाए वहाए जाइब। बताओ, कमवा पे जाए में हमें केतना देरी होइ गए। बताओ, चूल्हवा बिना लीपे पोते चहिया चढ़ाए दिए है। ऐसन माई बिटिया चहिया पिए के लिए हड़बड़ान रहिन है, बिना चूल्हवा पोते वोते चहिया बनावे के पड़त बा। आए तो बाटिन हमार ननदिया, ई नाय बनते चूल्हवा उल्हवा पोत के वही तनी चहिया बनाए दें। यहाँ तो बैठी हैं भौजाई के भरोसे कि भौजैया तो अब चहिया बनाए के देबे करी। अरे का हम मनई ना है कि हमरे उहाई ना लगता है? तनी से अपने हथवे चहिया बनाए के माई धिया पी लेतिउ तो का हो जाता है? और छोटकी, ऊ तो और हमसे पटीदारी करत है। मान लो एक आध दिन हम देरी से सोए के उठे तो ओका तो जल्दी से उठ जाए के चाही, लेकिन नाही, लुकाए लुकाए के देखा करी जीजी सोए के उठिन कि नाही। जब तक हम ना सोए के उठी तब तक उहो ना सोए के उठी। बस खाली कमवे करे के नाही पटीदारी करत है, खाए के लिए पटीदारी नाही करते है। कुल चीज में पटीदारी करत ही तो खाए के लिए पटीदारी किया करें कि जीजी अबहिन ना खाइन तो कैसे हम खाए लेई। खाए के दाई थरिया लेके सबसे पहिले पहुँची रहिहैं, खनवा निकाल के खाए लेइहैं, चाहे केहू खाए रहे चाहे केहू ना खाए रहे। ऐसन मेहरारू तो हम देखबे नाय किए। के कहे देवरानी जेठानी बहिन बहिन की नाई मिलके रहें, यहाँ तो पटीदारी होत बा। आ ऊपर से हमार ननदियो आए बा हमार सवत बन के, माई के अपने कनवा हरदम भरते रहत हिन। चलो ठीक बा, पहिले चहिया बनाए के दे देत हई, तो ओकरे बाद बाकी कुल कमवा होवा करी। कम से कम सास ननद के चार ठो बतिया तो नाई सुने के होई। तब ओकरे बाद बताई थे छोटकी के, माई जौन हमसे पटीदारी करत हिन। कहाँ हम धई दिए चहिया पिए वाला कपा? लागत बा लावे के हम भुलाए गए। जब तक चहिया बनत बा, जाई जल्दी से कपा लइके चली आई। अरे बाप रे, यही ओर आवत हइन। चार ठो बतिया ना सुने के मारे झूठ तो बोल दिए है। अब इतनी जल्दी कैसे हम चहिया बनाई? लागत बा आज हमरे कपारे पे दुखे दुख लिखा बा। जब जीजी के मुँहा देख के हम सोए के उठी थे, तब हमरे साथे ऐसने होत है। लेकिन का करी, बिना उनके मुँहा देख के हम उठी नाय पाइब, नाही तो जानिब कैसे सोए के उठी हैं कि नाय उठी हैं। बार बार जौन जाए के झाँके के होत है हमें, उठीन कि नाय उठीन, उठीन कि नाय उठीन। यही से सोच के पहिले उन्हीं के मुँहा हमें देखे के पड़त है, और जब इनके मुँहा हम देखी थे, तब हमार दिना बेकार जात है। अरे बाप रे बाप, यहाँ तो चहिया वहिया अगवे से चढ़ावा बा। बच गए, बच गए, डांट खाए से बच गए। कहाँ से देखत हइन भगवान, हमें कहीं देखात ना है। का हो, चहिया लायक दियू हमें? ये देखो चहिया चढ़ाए है, कहे से तोहरे विश्वास होबे नहीं करते। तू सोचत हो जैसे अपना देरी तक सोवा रहत हो, वैसे तोहार मेहररुओ देरी तक सोई रहत है। ये देखो, चहिया चढ़ाए है कि ना चढ़ाए है? तब लाओ देव चहिया हम पी लेई, तब ओकरे बाद जाई लेटरिन बाथरूम हो आई। अरे यही करबो का? का यही करीब? माने चहिया यही पीबो का, ई कहत हई। तो ऐसे कहा, हम तो जानी लेटरिनिया करे कहत हऊ, यही करबो का? लाओ चहिया देव, जल्दी से पी के लेटरिनिया हो आई। वैसहू कमवा पे जाए के बहुत देरी हो गवा हमें। तू चलो ना, हम चहिया लेके आवत हई। अब्बा यही के चहिया वहिया पिए देख ले जाई, तो हम पड़ जाई मुसीबत में। इन्हें का पता चहिया के बनावत बा, हम तो खाली आपन नाम गिनावत हई। तू चलते हो ना, चहिया लेके हम आवत हई। काहे यही पिए के दे देबू तो का हो जाई? अरे रसोइया में ना पिए के चाही, रसोइया जूठ हो जात है। पतोह खात पियत हिन तो रसोइया जूठ माना जात है, बेटवा खात पियत हिन तो रसोइया ना जूठ माना जात है। नाही बेटवो के खाए पिए से रसोइया जूठ माना जात है। तू चलो तो हम चहिया लेके आवत हई। चलो कैसो भगाए तो उन्हें यहाँ से। कौने चीजिया में चहिया निकार के लेके जाई? यहाँ तो कौनो गिलासो लोटा ना दिखाई देत बा। एक काम करत हई, पूरा केतलिए लेके चलत हई, उड़ेल उड़ेल के वहीं पिया करिहें। चली जल्दी से बूढ़ा के चहिया दे आई, मार जान खाए रहिन। ऐसन लागत रहा जैसे चाह नाही अमृत है। हमार तो चहिया पिए के मने नहीं कहता है, पता नहीं कैसे ये लोग चहिया पियत हिन। अरे माई रे, का होइ गए हमार चहिया? कहाँ के उठाए के धई दिहिस? चूल्हिया में अगिया बरते बा, आ केतलिया सुधा चहिया गायब होइ गए। ई जरूर चाहे बूढ़ा चाहे ननदिया के कमवा होई। कहो ये अम्मा, अम्मा, तनी सा सबर बोल के तोहरे नाही है, कहे तो हम चहिया बनाए के लायक तुम्हें दइया थई। इतना चहिया पिए के लल्लान हो, पूरा केतलिए सुधा लेके चली गई। एक तो देरी से सोए के उठबो करबू, ऊपरा से चहिया ना बनावे के मारे बहाना बनावत हऊ। अरे नाही बनवे के मन बा, कह दो नाही बनाइब, तो काव चली हऊ दुनिया भर के बहाना बनावे? चहिया नाय बनवत रहे, चूल्हिया कैसे बारे है? एक केतली चाह बनाए रहे है, चली गए कप लावे, आके देखत है केतली सुधा चहिए गायब होइ गए। अम्मा तू सहिए कहत है, तू चहिया नाय न पिए है। अब्बे लगाइब दुए लात, सीधी होइ जइबू। उहाँ माई बिटिया चहिया खाती अगोरत है और कहत है चहिया पी गयू। तब लागत बा ई छोटकी के कमवा होई। छोटकी के कमवा होई नाही, ओही के कमवा है। चल के तनी पूछो तो चहिया का उ लइके गए बा। ई कउन आदत है ओकर? चाह बनाए तोहरे लिए, बहिनी के लिए, और लइके चली गए उ। चल के देखत है, अगर चहिया ना बनाए है उ, तो समझियो बढ़िया से तुम्हें बनाए देब हम। तनी जल्दी से चहिया पी लेते हो ना, का चिकारा लइके बैठा है? अरे चहिया जरत बा, का जरता जरत पी के आपन मुँहा जराए लेई? और काहे तू इतनी हड़बड़ान है? उ ये मारे हड़बड़ान है ना कि जल्दी से चहिया पी लेते हो तो जाए गिलसवा माज धोए के धई देई। एक काम करो, तू चहिया लइके जाओ, हमें चहिया नाय पिए के बा, तोरे चलते आपन मुँहा नाय जरावे जाइब। नाही नाही, चहिया जरत बा, चहिया फूंक फूंक के पी लो। शांति से चहियो नाय पिए के मिलते। इनके शांति से चहिया पिए के चक्कर में घरा में अशांति लग जाई। पी लियो, गिलसवा खाली भय कि नाही? तू पिए देबू कि नाही, पहिले ई बताओ। अरे बाप रे बाप, गिलास भर भर के चहिया पिया जात बा। ए अम्मा, ए अम्मा, ए बहिनी, ए बहिनी, तनी इहाँ आओ। का अम्मा बहिनी लगाए है? कहियो चहिया पियत नाय देखे है का? काव कहत है बड़की? ये देखो काव कहत है, चहिया के शरबत की नाई पी जात बा गिलास भर भर के। तो का होई गए गिलास भर भर के पियत है तो? हमार मेहरारू बनाए बा। चहिया तोहार मेहरारू बनाए हन कि चहिया हम बनाए ही? तोहार मेहरारू हमार चहिया चोराए के लेके आए हन। सोए के उठी है देरी से, बनाए हम, नाम गिनावत है आपन। अच्छा तो यही मारे चहिया पिए के लिए हड़बड़ाए रही है। दूनों के लतियाओ माई, दूनों के। इहे कमवा तो अगवे किए होते तो दूनों पतोहिए आज तोरे मुड़वा बैठ के नचती ना। बहिनी तोहार माई ना हम्मे अगवे लतिया चुकी हैं, इन्हीं के लतियावे के बाकी रहा है। मारो अम्मा मारो, और मारो। अब चहिया फूंक फूंक के पी लो, अब तो कुल पोल पट्टी खुली गए बा।